हाँ, ऐंठ, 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 देखी तो तोर मौसी केतना तैके दूध पियाए है, ऐंठ, ऐंठ। हमार मौसी? तोहार मौसी तो दूध पियाए है का? पता नाहीं कवन आए के बतावा, हमरे पूरे दुनिया में आई हो तो लव कर लो। ए, बुढ़ऊ, यहाँ आवा। थोड़ा सा जी लो। हाँ? का रे? यहाँ आवा। अच्छा। करे तई गजोधर के मेहरारू है ना? उनका सड़ुआइन है हम। अच्छा, सड़ुआइन है। चल ठीक है, अब जाते घरे। सुना है रवा? का? अबहीं हमके पता चला कि चोर के बा। कैसन चोर? तू चोर। कैसन हम चोर रे? तोरे मौसी के नथुनी वथुनी चुराए रहे, का हम चोर हो गए, हाँ? हमरे मौसी के बात मत किहा, अगर हमरे मौसी के आँख उठाए के देखबा ना तो तोहार अँखिए निकाल लेब हम। हाँ, देखे रहे रहरी में आँख उठाए के, दूसरे के साथे पकड़ान रही। उ तोहार मौसी होई। पहले हमार बात सुना। का? ई केकर काम बा? ये हमें लागत है हमरे खेतवा में से कौनो काट के चुराई के रख देन का। चल हम शाम को उठवाए ले जावे कुल, ठीक है? अरे राम रे, जैसे कि तोहार मौसी बोए रही न, तू उठाए के लेके चला आई बा। नहीं तो हम तोहसे झगड़ा ले आए का? हाँ? ई बतावा, हमरे पुअर अब के हगे के? हे भगवान, करे भगवान जब तैके बनावत रहे तो बुद्धिया दे भुलाई के रहन का? बुद्धि खूब बा हमरे, जितना पूछे तोहरे बहिन, हाँ, तोहरे बहिनी के लड़का, तोहरे मौसी के मतलब तई, तोहन हगा मूता, तोहरे, का कहते, तोहरे, हाँ, बहिनी के लड़का बच्चा हगे, हमें कौन जरूरी है यहाँ लड़का बच्चा, हमरा कौन है, हम हगवावे लिया, हैं? क्या बोलते हैं? तोहार हिम्मत कैसे भाई, हमरे बहिनी के लड़कन के, हमके हमरे मौसी के बोले के? ई जवन सुपुनका के रूप पकड़े हऊ ना, तोहार नकिया काट के फेंक देबै ना समुंदर में। चली जाओ यहाँ से हट के। का काट के फेंकबा? का काट के फेंकबा? कॉलर हमरा पकड़े आवत है, छोड़ दू, नहीं तो बताई देते कायदे से। ई चुपचाप बताओ बुढ़वा, काहे के हमरे पुअरा प हगे तई? बताओ जल्दी। दाई, दाई, कही कि हमें कौन जरूरी तोहरे पुअरा पे हगई के रे? तोहरे काम बा, लुंगी लाई के हाथ में चलत है तू, बतावा। अगर हम माला लेके चली हाथे में, त एकर मौसी, एकर मतलब तोर मौसी केहू के साथे भाग जाए, त हमरे ऊपर इल्जाम लागे, त हम ही लेके भाग जाई। हाँ? फिर हमरे मौसी के ऊपर, फिर हमरे मौसी के ऊपर, हमरे मौसी तोहरे अखियम गड़ गया है। गड़ गए रही, लेकिन का करी, कुछ देबे नाई करी नो, लेके कोशिश बहुत कुछ करे रही। पागल कतौ के। इहाँ आओ बुढ़वा, हमरे मौसी, हमार मौसी हुआ तोहै, तोहै त कबो तोहरे ऊपर थुकबा न करे, देख त दूर बात बाटे। अरे तोर मौसी इतनी बड़ी छिनार रही कि हम खुदे ओकरे लाइन ना दे, ओके देखे रहरी पकड़ाई के रही। अब छिनार रही हमार मौसी, छिनार रही, छिनार रही। तोहार हिम्मत कैसे भई हमरे मौसी के छिनार का? अरे हाँ, उखिया में पकड़ा रही और रहरिया में पकड़ा रही, हम का ना जानी का रे? अरे रहरी में तोहार मौसी पकड़ा रही, तोहार बहिनी पकड़ा रही, तोहार मेहरारू पकड़ा रही। हाँ, हमरे तो मौसी हइये ना हइन, और रही बात बहिन के, तू तो हइये ना हो, और रही मेहरारू के, मेहरारू। बहिन ई सीधा सीधा का बहिन रही, भाग के चली गई बा, इही के नाते केहू जानत ना कि तोहार बहिन है। अरे तो उ हमरे बड़के बाबू के रही, तो ओसे हमसे का मतलब? बड़के बाबू के हो चाहे केहू होए, वो तो हमरे बगले के मौसी और रही हमरे मेहरारू के बात, मेहरारू हमार 20 ठे बच्चा खुदई दे दे, अबे तू का करे केहू किहाँ जाए, हैं? पहले ई बता बुढ़वा, हमरे पुअरा काहे क हगे, सीधा सीधा बता, नाहीं हम केस कइ देब जाए के। कायदे से छोड़ दे, नहीं तो ना, अबहीं तो हगे ना है। काल्हि साल सुबेरे से आइ के इतना हगब, इतना हगब ना, जितना पुअरा ना हो, ओसे ज्यादा हगी ना आई। हगबा, हगबा, बोलबा, ढेर। कही देत है ने, ज्यादा ना, हाथ चले ने, हाथ काट के ना, तोहरे जेबा में दे दे, बताइ देत है, नहीं तो। हाथ काट के जेबा में देबा? हाँ, ऐंठ, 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 देखी तो तोर मौसी केतना तई के दूध पियाए है, ऐंठ, ऐंठ। हमार मौसी, हमार मौसी, हमार मौसी तोहके दूध पियाए है का? का होत रे? ए दीदी, इधर आओ, तई बताई तू तुरंतई। हाँ, ये लड़का लेके घूमत है ने, नहीं हगा के फेंके वहीं है। तू इतनी नन्ही के लड़किया बाटी, ओके हगा के फेंकी? ई बताओ दीदी, रोज शाम सुबेरे अपने पुअरा पे हगे आवत है, यहाँ कौनो, ए बुढ़वा, देख ला, भगा ना। देख ले। क्या है रे? अब हम का जानी के, अब हमें पूरा शंका बाटे कि बुढ़वे रोज आवत है, यहाँ हगत है। तो बूढ़ो का लड़के लाग बा, ई पूरब चढ़ के हगे? तोहे ई नाय पता बाटे, ई बुढ़वा के देखे है हम कई को दइया अपने जौने खेतवा में बोवत रहे सब्जिया, उही में जाए के हगत रहा एक दिन। तो ओकर का भरोसा, जगह न पाए होए तो आए के यहाँ बैठ गया हो। तो खेते में हगत रहन रे, पूरा बैठे को खुदे गाड़ी कहत रहा। का कहा? कहत रहा कि अबे तो हगत ना रहे, अब काली संझा सुबेरे से आए के इतना हगत कि कहाई के नाय। हाँ, तो हगी तो लोग गड़ी काट ले। कहाँ जात हो तू ऐसे? ये सुने हैं तो मार करत है कि चाहे करे है, लो सुन काहे है? मार की चाहे कुछ ना करे रे, इतना मेहनत से काट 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 पुअरा रखान बाटे, ई आए के बुढ़वा नदी गाड़ा आए के यहाँ रोज हगत है, एकरो लाजो शरम ना बगैर जाने सुने केहू के ना कही जाते। अरे यार दीदी, उहे हगत, हमके पूरा विश्वास बाटे, उहे, ओकरे अलावा केहू आई ना सकते यार। चल ठीक है, चल ले पकड़, पकड़। पकड़ा हो, केहू मार झगड़ा जिन कर। हाँ, ना करबई, ना करबई। ना करबे, ना करबे। जब हमार सामान नुकसान करही, तब हम झगड़ा करब। अच्छा, तू ही सब बतावा, जब हमरे सामान केहू नुकसान करे, त हम ओके आसानी से छोड़ देबे? अच्छा बिट्टी, तू ही बतावा, केहू भी अगर सामान नुकसान करे, त तू ओके बोलबू ना? बोलबू ना? देख लेत जा, यही से कहा थी, अपने अपने सामान की तवज्जा करत जावा करा। आज के बाद अगर एके बुढ़वा के देख ले नदी गाड़ा के ना, तो एकर मार के हाथ गोड़ हम तोड़ देब। और वीडियो के लाइक और चैनल सब्सक्राइब तोहर मौसी अइहें करावे। फिर मौसी के कहा? हाँ, वैसे ठीक है, कहे से बुढ़वा चैनलवा के लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर कर दिया। बाय बाय, बाय बाय कर दी, बाय बाय। जाती हम सब।